ए कलुआ, कलुआ, कहाँ चला गए रे? हाँ बप्पा, आइत है। का भे बप्पा? ए कल्लू, तोरे अम्मा परेशान किए हिन, कहत हिन कि जाओ राशन ले आओ। आओ चल, तनी भर सथवा चला चल तो तैं। नाही बप्पा, हम नाही जाबे। अगले दाईं कहेउ कि थोरे के एमे की बेच लिया जाला वो 5 किलो, और तुहा समोसा खवाए दे। और समोसा हमें नाही खवाए, वो 5 किलो अपन बेच के हजम कई गयो। अरे यार, अगले दाईं बसंती हमारी रिचार्ज करे के रहा यार, पैसा रहा नाही तो यार, थोड़े के रहम कर बाबू। आज चल, आज त जवन कहबे तवन खवाइब। नाही बप्पा, हम नाही जाबे तोहरे साथे अब। हे चला चलते तो ठीक रहा यार, पता नाही कान काहे हम्मे डर लागत है यार। नाही बप्पा, हम नाही जाबे, तू जाओ, हम्मे बहुत जरूरी काम है। वो तो हम जानित है लल्ला, तुम्हें जौन काम है। तब का यार फालतू का दिमाग चाटे हो यहाँ, जानत हो तो जाओ। हो गिर गइल नाकी के नथुनिया, वही कोटेदार के दुकनिया। कोटेदार के दुकनिया, कोटेदार के दुकनिया। गिर गइल नाकी के नथुनिया, वही कोटेदार के दुकनिया। कहो कोटेदार, जब्बे फोन करो तब्बे कहत हो, आज ना आयो, आज ना आयो, आज हमें राशन चाही, लाओ राशन देओ हमें। आज तो बिल्कुल नहीं मिले। हाँ? हैं? काहे नहीं मिले? आज मशीन में नेटवर्क नहीं है। नहीं, हम्मे देखाओ। काहे देखाई? तू कहूँ का नवाब हो का? एक दाईं कह देहन, नहीं मिली तो नहीं मिली। नहीं, हम्मे तो एक दाईं देखाई देउ, अगर नहीं नेटवर्क होई तो हम अपने घरे चला जाब। तो जहिया तू कहबो, जहिया हम आइब। हम तो कहब कहियो ना आयो तू। ओए, चलो दुकान बंद करो, अब कोई नहीं आएगा। ठीक है साहेब, एक काम करो, हम्मे राशन दे दियो, ओकरे बाद चाहे बंद करो, चाहे मुजरा करो, चाहे डांस करो, हमसे कौनो मतलब नाई है। हाँ? अब अगर नाई दिहन तो काउ कइ लेबो? 1 मिनट रुको, तब बताइत है। Hello, hello. हाँ, हेलो। अवजिया जात है? हाँ, अवजिया आवत है। काहे मोबाइल में घुसबे हो का? हाँ, तो पहिले ध्यान से सुनो, राशन लेब ना, बाघे के मुँह में महिसे हड्डी निकारब है। हाँ, तो सुनो, यहाँ मारा मारी हो सकत है, यहाँ खून खच्चरो हो सकत है, यहाँ कत्ल फौजदारी हो सकत है, यहाँ दंगो फसाद हो सकत है, यहाँ गोलियो वोली चल सकत है, यहाँ कुछ भी हो सकत है। राशन लेब तो बहुते मुश्किल काम है। हम तो बाबू बिना राशन लिहे घरे आइत है। एक बात सुन लियो कल्लू के बप्पा, चाहे गोली चलाओ, चाहे मार कत्ल फौजदारी करो, चाहे दंगा फसाद करो, चाहे जुलूस निकालो, चाहे मारो या मर जाओ, लेकिन खाली हाथ ना आयो, आयो तो राशन लेके आयो। अरे यार, तू सही में बहुत बेकार हो, हम्मे नहीं पता रहा। अच्छा ठीक है, लेके आइत है राशन। ये बताओ, काहे नहीं देबो राशन? यह राशन बेचे बैठा हो कि दादागिरी दिखावे? एक दाईं जहाँ बड़े अधिकारी का शिकायत किहन ना, जहाँ हमरे पीछे पीछे घूमबो, कहबो, "ले लो राशन, ले लो राशन।" तब ई कोटागिरी, दादागिरी, भाईगिरी, ई सब भुलाए जाबो। एक काम करो, हम्मे राशन यही लागे दे दियो तुरंत। अरे भैया सुनबो, राशन डीलर। चुप रहो, एक बात सुन लो कान खोल के, नहीं यहाँ दंगा फसाद हो सकत है। शांति मार के खड़ा रहो तू, तुमसे हम नहीं बात करेन है। तो बिना लिहे राशन जाबो नहीं तू। हम एक कदम यहाँ से नहीं हिलब, हम यहाँ से घुसकब नहीं जब तक राशन लई नहीं लेब। हाँ? चलो तू राशन लियो तू। चलो एक काम करो तू, राशन कार्ड के साथ में आधार कार्ड दियो। अरे फिर किहो तू दादागिरी, मने राशन कार्ड लागत है कि आधार कार्ड लागत है? तू हम्मे चूतिया समझे हो का? नियम बदल गए है, नाई लाए हो ना, जाओ बिहान आयो। हम्मे चोगा समझे हो का? हम लाए हैं। लेओ, एका पकड़ो। अब पैन कार्ड लाओ। ये लेओ, और कुछ? अब पूरे घर का आधार कार्ड लाओ। पासपोर्ट लाओ। बिजली के बिल लाओ। लाइट हमरे गांव में हइये नहीं। चलो अच्छा, लाइट बिल छोड़ो, बैंक पासबुक लाओ। इहो लियो। पूरे घर भरे के फोटो, सबके तीन तीन ठो फोटो कॉपी। तीन नाई तो 30 ठो लियो ही लागे कइ लियो। ई कवन झोरा हुए भैया, में बड़ा सामान भरे है। अब पहचान पत्र लाओ। पहचान पत्र? हाँ, होइ गया ना काम तमाम। नाई लायो है ना, भुलाई गयो ना। अब जाओ, राशन नाई मिली, बिहान आयो। ये लेओ। आय, जात, मूल निवास, इहो लाओ। हमरे पास इतना टाइम नाई है, इकट्ठा बताइ दो जौन जौन चाही, तुरंत दइ दीत है हम तुम्हें। हाँ, तो सुनो, मनरेगा कार्ड, और बताओ। गरीबी रेखा कार्ड और शादी कार्ड और खेतौनी और चरित्र प्रमाण पत्र और सबके 25-25 ठो फोटो कॉपी और एक जोड़ी कपड़ा और रेड चीफ के ओरिजिनल वाला जूता और एक मिठाई के डब्बा। हाँ, हाँ, बोलत जाओ। और 151 रुपया दक्षिणा। ई राशन वासन बहुत बवाली चीज है। हट रे घिसुनवा। अब आज दुकान बंद करित है, अब तोहरे सब बिहान आयो राशन लिए। अब तू कहाँ से बिचवा में आई गयो यार? अरे यार वार ना कहो, हम ही तो कोटेदार होई। अरे साला, हम जात रहन बतावे कि भैया ये कोटेदार नाई हुए, तब तू बिचवा में कहो, "चुप रहो, चुप रहो, तू ना बोलो, तुमसे नाई बात करित है।" तो तू के हो भैया? हम राशन आने आए रहन, चरपहिया से आए रहन तो थक गए रहन, कुर्सिया खाली रहा तो हम कहेन लाओ यही बैठ जाई। जाओ यार, अब काहे खोपड़ी पे खड़ा हो? एक दाईं कह दिहन कि आज नाई बटी तो नाई बटी। कोटेदार सुनो, अंगिरायो बाद में, राशन हम्मे दे दियो पहिले। ई तो ना होई पाई। काहे, काहे ना होई पाई? आज हमार बांटे का मूड नाई है। कोटेदार सुनो, बिना राशन ले लिए हम जाब नाई। तो आज तो हम कसम खाए लिहन है कि राशन नाई देब। वैसे कोटेदार ठीक नाई करत हो तू। वो तो पता है हम्मे। कोटेदार आखिरी बार कहित है हम। चाहे जतनी बार कहो, राशन नाई मिली तो नाई मिली। कोटेदार बहुत खराब आदमी हम हन, बहुत खतरनाक आदमी हन, खाली देखई में नाई लागित है। कौनो फर्क नाई पड़े वाला है हम्मे। कोटेदार देखो, खाली हाथ तो हम जाब नाई, क्योंकि खाली हाथ गएन तो मेहरारू हमार हम्मे मार डारी। अरे भैया, अरे काहे रिसियात हो बाबू? अरे हम मजाक करत रहन भैया। लेकिन हमार तो मुड़वा सही सही खराब होइ गा है। हे भैया, वहीं से लाई के एक बोरा इन्हें राशन दे दे बाबू। अच्छा, हम काहे जाई? ये सब तोहार काम हो, लाई के तू दियो। रुक जा भैया, रुक जा, गोली न चलाए, हम लाई के दीत है बाबू। तुहे तो साले हम यही लागे मार दीत है जान से। अरे भैया भागो। हम इतना बड़ा बोरा उठाए तो पाइब नाहीं, हमें देख के तो तू जानी गए होबो। तो एक काम करो, एका हमरे घर तक पहुँचाओ। अरे ठीक है राजू, नाराज ना हो, पहुँचाए दीत है। राजू नाई, निरहू नाव है हमार। अच्छा, अच्छा। हाँ, भुलायो ना कबो।